गइन नैहरे एक दिन बिना, एक हफ्ता लग गा, अबे तक अउबे ना भइन। कहिन बस बाबू, संझक बनाइ के धइ देती, खाइ ल्या, सुबेरे आइ जाबे। का जनी कै सुबेर बीत गया, अबे तक अउबे ना भइन। अब यही बिना लागत रहन, जो चार ठी गदेला छोड़ के गए हैं, सुबेरे बनाइ दिया और चाँप के निकल दिहिन, का जनी कहाँ गुल्ली डंडा खेले और डंडा क गुल्ली खेलत हिन। अब पता नहीं का जनी कहाँ कहाँ चला जात हिन, उनका हेरा सुबेरे से निकल के और इनका बनाए द्या और बस बढ़िया खाएं और कौनो काम है ना। और ये चाउर रख के गए हैं, का पछोरे ना आए हैं, अब एका का करी, का पछोरी और करी, ऐसे बनाए बनाए खवावत रही हमका सबे का। ना होते का चाउर चाउर रखी, जाई दूसर काम करी, अबे बहुत काम परा है, कैसे डाल देब, खावा जाई सब चुराई उराई के। सारेन तीन मिला है, इहो ना सोचेन कि बर्तनवे धोइ दी। चापेन बस सुबेरेन से निकरा है, अबे तक पता ना आया है, और रात में कब अइहैं उहो ना पता है। बस खाए जरूरी है और कुछ ना है। अब एका हम धोई लोटा, टाठी, खोरिया। आइए इनका, रुक जा, इनका हम पहले बताइन दी। आए हैं। आइ गयो का नइहरे से अपने? दिखात ना तो का आइ गए? हमका दिखाता है, आइ गयो। लेकिन अच्छा ई बतावा, तोहार ओहि दिन के गए, अबहीं सुबेर भवत है, कहू कि बस बाबू जाती संझा की, सुबेरे आ जब बनाई धरे खाइ ले। का करे जन माई बाबू है ना? हाँ, माई बाबू है, का करावे नहीं? आलू खोदावे लागेन। हाँ, हुआँ आलू खोदा और हियाँ जौन आलू ये सुअर खाती है, ओकर कौनो दिक्कते ना आए है, फ्री में आए है लागी है उ। खोद ना पाया का? हाँ भाई, खोदिन लेब अकेले ना। अकेले कहाँ रहे? पाँच जने हैं। पाँच जने, चार जने, तीन जने हुआँ घूमत आया उ। सुबेरे बस भैया, जैसे खाना बनाए, हम तई बहरे चला गए, देखा तई सब टाटी ओटी हियाँ बहाई गया, चाप ओप के निकल ले यहाँ सब। तो उन्हन को लग ना पाऊ तो कहाँ जाता, पूछ ना सकते? हाँ, तो उनके गाड़ी के पीछे पीछे हम घूमे और देखी कहाँ कहाँ जाता है, बतावत गया कैसे तुम्हें। चौरवा छितराए हैं? छितराए ना, पछोरा है। एक आध टंकी पछोर दे का? एक आध टंकी ना, जितना रहन सब पछोर दिए ही। अब हमको पछोरे के ना होए ना? ना ही पछोरे के ना पड़ी, ये हम मशीन लगवा रहे, हम सब पछोर उठा है। चलो ठीक है, अब हमको पछोरे के ना पड़े, इतना और भाई पछोर दवा। हाँ, वो पछोर देबे, ठीक है भाई, पछोर दिन जाए, टेंशन जिन ले तू। आया, आया, बस बना बना चापे अकेले के रहे और कोनो दिक्कत ना है। खनवा है नहीं घर में? हाँ, खनवा है, जा, जा, ठूसा जल्दी से। केका लखत गया है? ए बुढ़उआ, ए, ढेर के बोला जिन। नहीं समझ लेना, ऐसे आँखी देख नोच लेब। का कहू? ऐसे आँखियन निकाल लेबू, इतना हिम्मत हो गया तोरे? तोरे हिम्मत हो गया है, तेरा कहा था जौन सुख हमें हिम्मत हो गया है, का जानत गया तू? ढेर के दुइ दिन खाना बना ले आता, नेताही आवता है। नेताही ताही ना आवत, ये जा, जल्दी जा, ये सूट ला मेरे लगे से। आ गए हैं, बस। चपैन के सुत गया है और कौनो काम ना पूछिन, का करे के है, का नहीं, हाल चाल ना पूछिन, बस आए के ऐंठ देबे, आँखी निकल गई तो है। बस ये इतना आज सुत गया है इनके, और कुछ ना है। हाँ, यहाँ बताओ, यहाँ दुई 50 सब टंकी पछोर डायक ना है, बस बनाए के चपियन और कौनो काम ना है। इतना कोयर छोड़ दे यहाँ गई, खाए कि नहीं खाई जाई, इतना भूसा छोड़े हैं। अब इनका लावे खुद पता लागे, कहाँ से हम भूसा ले आई तो का ना सुत गया है। खा ले का गइया? गइया खाए का ले, इतना छोड़े है, देखात ना तो का? खा ले तब छोड़े होए। हाँ, छोड़े है। हिसाब से ना संता कोर बर्बाद करत है। ना तू हिसाब से साना करत है, निकल लागे। दरुआ, दरुआ में पैसा लागत है। उ तो हमहू जानते पैसा लागत है। हम जाए दिन से ना रहे, पूरा दरुआ मारा खवाए दे। हाँ। दरुआ खवाए ना, काबू कर दी, दरुआ ना डाई बिना खातिर ना आया है। दरुआ डाहे तो खाबे करत। चल ठीक है, गोबर सोबर भर के जल्दी से बहा दिया, पाक जावा। और तू आया है, का करे, लखाए आया, देखे आया है? अरे तो आज तो हम आवा भाई, आज के टहलियत करबे करबे। आ जाओ, मतलब करबे ना बाबू, उहे का कहतिन को बरबे। अरे तो आज पाथ ला, दुई पलरी है ये यहाँ। हम ना पाथा, वो तब तो ही पाथा जाए, जिन पाथू आए। आज पाथा पर गोबर। गोबर ओबर ना पाथा, पाथू जाई, जा अपन। न पाथबे? न पाथब, जा हम। न पाथबे, हम जाते घरे। कैसे चाहे पाथा ना, चाहे ना पाथा, जाते हम। चला, तो आवत है, बताई थी महू। खाए ले बिट्टी, खाए ला कर तू, खाए ला, आवत है, काम गा दी थी। गोबर बहा दी, तिनका बताई, जौन आए है ना, सऊद के सर्विस कई के, तिनका हम बताई। गोबर न बहाइए ने आए हैं, आज नई नौकरी रुक गया तो। यह वाली छुतिया बहा दी तो। यह इतना है कि है, जाई बहाए आई हम। एका दे दी इनका बुढ़ऊ का, एक ठे लोटा दे दी, एक ठे टाठी दे दी। कुकर हम ले ले, एक गैस बना कोई, हमरा ढेर के लड़का हम बड़वा रहा, हटी जाए। एकर में दाल डाल। मैया हो, अब दे बड़ा। ई सब का बाटे? ई? हाँ, हाँ। तोहरा कब ते इंतजार करते ही कम से कम। हाँ, इंतजार करते पगला उगला के बुद्धि उद्धि भ्रष्ट होई का, ये दुकान खोले बैठी है। एका ना? हाँ। एका बाँट दे, हम अपन कदा हमका अलग दे दे, हम अपन बनाउब खाब। काहे का? नाही, हम तोरे साथे न रहब। अच्छा, हमरे साथे मतलब गरम नहीं है, ये सिक्का हुआ, उठते मान बुढ़वा का अलग के दू ना। ये सिक्का ना है, वो तो चाल सहूर ऐसने है। हमार चाल सहूर हुआ, ला, हमार का, हम तो बगले के, अब ओकरे देब, ला, दे ला, ला, और यही बटुई हम बनाउब में खिचड़ी, और कबो कबो मुर्गा बनाउ ले, और टाठी खा लेबे, और एक ओकरे में तो हम दाले चुराई जनते नहीं है। टाठी खा लेबे तो रोज चुकान रहबे। का चुके रहबे? टटिया। टटिया थोड़ी चुके। टटिया ना खाब ना, मैं टटिया में खाना खाब। कुकरवा एमे ला बताई। काहे तो का दे दी? एमे देखा, एमे हमार नाव लिखा बा। नाव नहीं, गाँव लिखा है, बड़को फिर ना दे तो का बता दे। एमे सुना, हाँ। सुना, पहले सुनबे। हाँ, हाँ। तो है अकेले पेट है, हमें चार टिक देला। चार टिक देला ना, जब बूढ़ा मरी नहीं तो हमें खिचड़ी बनावे बिना ला रहे, लावा दा, लावा दा। नाही चला, ओका बूढ़ा जब तू ना रहता। भगोला उगोला ना मिले। तब ओका हमरे नाव कइ दिहिन। भगोला ना मिले, ला। ई एमन हम आटा सानी थी, और मछरी धोई थी। और जोने मछरी धोई तो बर्तन के दीत ना जाए, जौन हो जाते। और एमन जान ला, जब बोकरा के लेग पीस लाई थी, मुर्गा के लेग पीस लाई थी, तो एम रखी थी और ढाकी थी, जना बिलार न खाए। अगर एका लाई लेबू, जान ला फिर ये बम का वर्षा होए लगे, ई भी नहीं हमरे तरफ होइए। ओकरे बाद ई बल्टी उल्टी ले ले, हम पानी पीबे ना करी, कबो कबो छेड़ी के मुँह पी ली थी ले। अब एमा से एको गिलास उलास ना देबो, सब हमार। ना गिलासवा ना ले, दो चार ठो और तो दरुइया के में पी बतावत है। धरा सब गिलास भगा। और किसी लेबे करबे, और दू मनइयो आवत हैं कबो कबो। हमार गदेलवन के में पी हैं। गदेलवन आपन पी ली हैं, जहाँ पी खो नदिया में जइहे ऐसे मुँह लगा के पी ली हैं ना। हाँ, हम सबे निपोर धरब है, बड़ा है। निपोर जिन धरल है, अपन बल्टो, अब इतना सामान ले जाई, सामान ले जाई। जा, जा, जा। ई बुढ़वा कितना चतुर है। अबे का लखत गया, ले जा ना तू अपन। एन धरे रह, हम चोरा लेब। जा ले जा, हटावा। कुर्सी बैठ जा। हाँ, हाल भले अलग होइ गइन। कम से कम छुटकारा त मिले। हाँ, लइ जा, सब उठा लइ जा, लइ जा, जल्दी लइ जा। इहो लइ जा, इहो लइ जा, इहो, इहो लइ जा। आराम से हम आपन बनउबे खाब, रोज बढ़िया बढ़िया लेग पीस है, बकरा उकरा, मुर्गा उर्गा की। ले का लइ जा, टप सब बहावा है मुर। चला आराम से हमका अकेले बनावा जाए, खावा जाए। इन्हाने सारे रहत इनका दिलवन ना, जौन बनावा कुछ खावे के ना मिलते, बाजारी से जौन चीज लावा, तो चाप लग जाती सेब संतरा सब। पेंशन हमारे अउती नहीं है, और तीन चार जने के रोज बुलावा करबे, बढ़िया मुर्गा बने, बढ़िया आराम से चापब, और आराम से सोई जाबे, कोनो दिक्कत ना है, और बढ़िया ढेर के बड़को भगोला भर के बनवा देबे, संझो की सुबेरे दोपहरे बढ़िया तीनों जून चापब, आराम से टांग बाइक सोबे, कोनो काम ना है, सब दे देबे इनका लई जइहन। अपन गाय बछरी हगिहन, आराम से ऐसे राजा के तरह बैठब की हम। अरे हम तुम्हारे हैं बाबा। का बैठा? क्या करी, नाची गाई क्या? तो गइया भैंसी के बंटवारा कइ दे। गइया भैंसी के लइके दिन में खवावा, संझा के हमका दे दू, और का बताई? ये कैसे संझा, संझा के तो खवाबे? संझा के खवाबे का है? दिन में खाए रहे, संझा के आराम से हम दूध दूबे। तो इतना बहुत चतुर है तू ना। वो तो हम बचपने से चतुर रही, आज ना है। लड़का बच्चा हमारे यहाँ दूध खाए पिए वाले तोहरे। एक काम करा ना, तू लइ जा, हमेशा खातिर लइ जा, हम ओमें से ना लेब, बस हमका रोज 1 लीटर दूध सुबेरे पहुँचा देवे करा बस। जब हम खियाउब त ना पहुँचाउब, हमका पैसा दे दे दूध। हाँ, दूध के पैसा ले लूँ, लेकिन सब 40 रुपये किलो दूध देत हिन, तो का 20 रुपये देबे। काहे? ऐसा है हमारा भैंसिया में, ऐसे ना है ना, 50,000 रुपये दे दू, हमार भैंसिया होइ जाए। तो भाई, 50,000 दे देबू, तो एकदम से भैंस होइ जाए। चलो ठीक है, जौन कहता हुआ ठीक है। हाँ, ना तो ना ठीक रहे। अब हमको फ्री में दूध देबू। फ्री में नहीं, फ्री में दे, पहले हम पाई तो। हाँ, जा, जा, 50,000 दो, अगर फ्री में दूध ना देई कोई तो जा। हाँ, यहाँ बस, हमका फ्री में नहीं, पैसा लेंगे, हमरा भैंसिया, हमसे पैसा लेंगे, बतावत नहीं है।